धाक दिना दिन, धाक दिना दिन, धाक दिना दिन, धा। टिक टिक टिक। का हुआ रे नचनिहवा, जहाँ हुआ त वहीं नाचे लागत है। कहूँ ना है कि तार नाचना शुरू हुए। ओहो, हँसे त सूप हँसे, चलनी का हँसे, जेकरे 72 छियद। आ तू गजड़ियऊ, दिन भर जहाँ रहबो वहीं धुकुर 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 गांजा पियत हो, अबका नाहीं देखते हो? अरे सरऊ, ई त हमार शौक हुआ, शौक। हम जब तक पीत नाहीं तब तक हमार दिमाग नाहीं खुला। अरे वही बात है सरऊ, तो वह हमरो शौक है। हम जब तक नाचित नाहीं तब तक हमरो दिमाग नाहीं खुलत। ना ना ना, ना ना ना, ना ना ना, धिन धा, धिन धा, धिन धा। अरे अरे शराबी भैया, तू तो कुछ नाहीं बोलत हो, का बात है? तू तो बड़े मस्त बैठा हो। अरे क्या मैं बोलूं, हमारा तो कुछ बोलने का मन ही नहीं करता। सिर्फ और सिर्फ मैं अपने ख्यालों में डूबा रहता हूँ। दो घूंट मारता हूँ, फिर अपने सपनों में सो जाता हूँ। मैं क्या बोलूँ, तुम दोनों लड़ रहे हो, लड़ो। मुझे तो सिर्फ गाना गाने का मन करता है। अरे तो शराबी भैया, तनिका एक ठो गनवे सुनाई देव। ई सार नचनिहवा हमके बोलत है, हमके कि तू हुक्का पियत है धुकुर धुकुर। काहे ना पी हुक्का, एके बाप के कमाई पीत है। देखो भैया, तुम दोनों झगड़ो ना, जैसे देखो हम मस्त रहत है, वैसे तुम दोनों लोग मस्त रहो। आराम से बैठा रहो, हम गाना सुनाइत है, नचानिन के नाचे देव, तुम अपन धुक्का धुकुर धुकुर हुक्का मारे रहो, ठीक है? कि मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। ओ तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को। यही बात पर दुई ठुमका, धिन का धिन का धिन धा। अरे सरऊ नचनिहऊ, रहाई दियो, अब बहुत होई गे। देखो, हम अपन हुक्का बंद कइ दिया, तू अपन नाच बंद कइ दियो। तार नाच हमका पसंद नाहीं आवत। देख लो भैया गजेड़ी, आवे चाहे ना आवे, हमरा जौन काम है, हम अपना काम में मस्त रहत हैं। हम दुनियादारी नाहीं देखत हैं, हमका ई दुनिया समाज से कौनो मतलब नाहीं है। हमका सिर्फ नाचे से मतलब है, हमें नाचे के है तो नाचे के है। सही कहा तो भैया नचनी, जवन मजा अपने फन में रहे के बा, उ मजा दुनिया के देख के नइखे बा। यही से एक ठो गाना और सुनाए देत हैं। ओ मैं शराबी नहीं हूँ सनम, तेरी याद में पी लेता हूँ। हाय मैं शराबी नहीं हूँ सनम, तेरी याद में पी लेता हूँ। का बात है भैया शराबी, एगो काम करो, जल्दी चलो ना, मेहरिया घर पर ना इंतजार करत होइहैं। आप शराब छोड़ो और तुम अपना हुक्का बंद करो, हम अपना नाच बंद करत हैं। सीधे घर के लिए रवाना होइ जाओ, नहीं मेहरियन अगर हेरत होइहैं ना तो घर पहुँचबो न तो मेहरिया कुटाई करिहैं डंडा लइके, और वो हाथ पैर तूर के बैठाई दिहैं। जौन दिन भर शराब पी के बगीचा में परा रहत हो, तब पता चली कि बगीचा के मजा का है, मेहरियन के मार के मजा का। अरे हाँ नचनिया भैया, ये तो हम सोचबे नाहीं किहे। सही कहत हो, यही लागे निकल चलत हैं घर के लिए। मेहरियन खाना बनाए कब से इंतजार करत होइहैं, 8 बज गई है। हमरे लोग का तो जहाँ जाए थे वहीं दिन बिताए देत है। मेहरिया इंतजार करत रह जाती, जब घर पर पहुँचे तो मेहरिया इतना बात सुनाई देती, इतना बात सुनाई देती कि सुन के तो दिमागे पागल हो जाते। हम तो जात हैं चुपाई मार के सोई जात हैं, मेहरिया के बात पर ध्यान नहीं देते हैं, नहीं तो मेहरिया डंडा लेके रोज बैठी रहत। देखो भैया, हमरा हुक्का तो ना बंद होई, हम दिन रात हुक्का पीत है, घरहून जाए पीत है। मेहरिया का कई ले हैं हमार, ज्यादा से ज्यादा हमका खाना नाहीं देइहैं, हुक्का से हमरा पेट वैसे भरा रहत है, हमका खाने से कौनो मतलब नाहीं रहत है। देहैं तो ठीक, ना देहैं तो ठीक, हम जाई कहियन होटलबाजी कै आवत है। ई मेहरिया सेहरिया के चक्कर में हम ना पड़त है। मेहरिया के के जिंदगी पार कइ देहे, के के नाहीं पार करिहे। कमाई के लइ जाओ तो दुइ कौर बनाई खियाई देती, आ ना लइके जाओ तो मेहरिया साली सिर्फ बात सुनावत। अरे वाह वाह गजड़ी भैया, बड़ी बातें करत हो। जौने दिन मेहरिया के चक्कर में पड़बो ना, वही दिन सगरो हेगड़ी ना भुलाई गयो तो कहो का रहा। ऐसे मेहरिन के ऐसे समझे हो, आधा हिस्सेदार होती, लाइफ पार्टनर होती, लाइफ पार्टनर। अरे नचाए बलमुआ खेसारी स्टाइल में, नचाए बलमुआ खेसारी स्टाइल में। सॉरी भाई, शराबी भैया, तनिका एक ठो और गनवा गाई दो, फिर ओकर बाद चला जात है। काऊ गाना सुनाई देई नचनिया भैया, हमार तो दिमाग हमरे साली में अड़ा है। हमार मन कहत है कि हमार साली से अगर बियाह होइ जात तो कितना मजा आइ जात। और हमार मेहरिया जौन है, साली से तो हमका बातें नाहीं करे देत है। बस बस, बहुत होइ गवा बातचीत। अब चलो कुछ खाए पिए के व्यवस्था होए।